का भा बहिनी, कैसे तू बैठ के रोवत? अरे मोरी बहिनी, का बताई, आज हमार हालत बहुत खराब हो गया। का होइ गया? कहे चला हमें नैहर घुमाए के ले आओ, नदी गड़वा बहिनी, पूरे रस्तवा हमें देखत हूँ मार मार, एकदम मुँह लाल कर दिए। नदी गड़ा मारिस, गड़िया में तेल चूक के पैदल देखत हूँ, बैग भर के सामान बा, पैदल लेके आज चलत चलत। का बताए, हमार जिंदगी झंड होई गई एकदम। मेहरारू ढोवत ढोवत, मेहरारू बात सुनत सुनत एकदम दिमाग खराब होई गया। ए भैया, कलयुग के श्रवण कुमार भैया, ई का बात आय हो? ओ भैया, तू सही के यहाँ? ये राजू, हमसे अपने खेते में काम करते हैं यार। तो राजू, के हइन भैया, इनका कहाँ लग जाता है? गड़िया में तोरे का भाई? सुंदर मेहरारू देख के छेड़त हा का? अरे राजू, छेड़त ना है भैया, पैदल कहीं चली जाए। कुछ कहत मना का हो? चुप रहा, चुप मार के बैठी रहा। हाँ? देखा भाई, ये राजू, तुम मनसेधू के यार बेइज्जत करवाई दी ना यार तोरे से। तेल यार खत्म हो गया यार भाई। तेल खत्म हो गया, पैदल चल रहे महारानी है, कहाँ कहूँ के? राजू मारे यार सत्यानाश कइ दीन यार। देखा भाई, हमरे मेहरारू के बेइज्जती जिन करा, चाहे हम ओका कान्हे बैठा के लिया के जाई, चाहे मूड़े बैठा के लिया जाए, चाहे गाड़ी बैठा के लिया जाए, तोसी का मतलब बा? अच्छा, ई बतावा, मूड़े बैठा के तू लेके जाबा, तो राजू ने समाज में की जाता भैया बेइज्जती होत मनसेधू के। होत हमार बेइज्जती होत है ने। तो राजू तोरे से जाती तो हमारा से बेइज्जती होत यार, हमरो से मेहरारू देखी का कहीं राजू। एमे यार भैया तहार कौन बेइज्जती होए? अरे कैसे ना होत यार। तो जब तोरे गाड़ी में दम ना ले लिया, दहेज में 1.5 लाख का करे गाड़ी ले लिया। का करी, तेल भराए रहे, टंकी मतलब पाइप फूट गए रहे, तेल चुगत रहा है, कुल गिर गए, का करी? अरे ऐसे कैसे हम हो देखी रहे? बहुत मारा पाता है के। एक काम करा भाई, तू से अपन काम करा, हम जाए दे। यस, कैसे काम करी राजू? सही के कहा था, चुप रहो, तुम बेइज्जती जिन ए करवाओ। महारानी, निचवा उतर चली जा तो। राजू ऐसे करबा यार, सुबह राजू ने एक मारे हा, बनौ चुना घर उजार देबा तोरे से भाई। तब तू कहता हमार जौन मन का है, तू करबा, ऐसे करबा? तो हमरा से एक मेहरारू बिगड़ जाए तो का करब? मौसी से मुड़े बैठे घुमाए। उसे भाई अपन मेहरारू समझा, हम तोरे मेहरारू गारंटी ली नहीं क्या? अच्छा। कि हम अपने मेहरारू गारंटी ली अच्छा, नहीं। मेहरारू देखी तो, अरे महारानी रच्छे उतर जा तू नीचे, चूस के तो एकदम मारे हो पचक गए। ना उतरी तो का करबा तू? अरे हमरे कपरप ना बैठी हो, मनसेधू कपरप देखत हूँ कैसे बाटे। तू से जा अपन काम करा भाई, हमें से जा दे। गिर बाहर आ जाए, मैं एका समझा ना भाई, मरबो करब। एका समझा ले। का होई गे हे बेटो, रात जाए दे। जाए दे, पागल होई गेन भैया, जा भैया, जा। जा, जा, जा। रुक, रुक, रुक। ए मेहरारू, कैसे पट गया? सरऊ हमरे मेहरारू के छेड़त है, मारत सारे कई लात बे। चला ना, सारे सब कौरान है। हटा भैया, मैं जाए दे आगे सटा। यस, कैसे ओका मार देत गया तू? छेड़त है तो अब है, छेड़त है ना? ए महारानी, होश में जा, जा लिया जा ना, खोपड़ा तोरे से लड़की के मार दिए, भैया खोपड़ी मार खराब। अब जा लेके जा, जल्दी जा। एक काम करे, देखा ही आपन गाँव में तू केनी धाई देबू तो भाई बुला ले ढेर मिले के तो भाई हमें बोझिए ही हैं। ए भाई, ये बाहर ये खुसुर फुसुर जिन करा, यहाँ लग जा भाई, वो खोपड़ी हुई खराब हमार। आपन काम करा, हम जाते हैं। हम अपन काम करते ही है, तू जा अपन काम करा, जा। अब उतर गाड़ी पर, तुरंत उतर। हाँ? पूरा बेइज्जती करवा दी ना हमार। इतना बड़ा बोझ दे, बैग दे, हाँ, बोला जिन बता दी पहले। रास्ता में बताओ, दो आदमी बेइज्जती कर दिया हमार। लजाई गया? लजाए ना गया, कौन मुँह दिखाऊ हम वहीं चलब ससुरारी में तो। तो हम आओ, वहाँ गोड़ पिराए लागत तो। ई मन का तो का भाई लतिया दी सही हो जाए। गुजरो न कि भैंस से बैठ गयो, रास्ता में बेइज्जती करवा दी, मन का दी लतिया, अब गुस्सा लागत, हमरे ये जान ले। ई लाग लतिया, लतिया, लतिया जे भाई करब भाई गुस्सा लगवाओ, बता देते गुस्सा जिन लगवाओ। ए, चुप, चुप, चुप। रोज दिन देख रास्ता में मनई आवत है, भाई बेइज्जती होए हमारा। एक काम कर, पैदल चल, चुप। हमने मारा, मेरे मुँह में लग गया। देखा बेइज्जती करवाई, कहा था चुप रहो ना, जिन हमार गुस्सा लगवाए, बता देते ना, हमारा बहुत बा है। चला, जब अपने घर खूब लतिवाओ। हाँ, जाओ, बताए दो, ला, देख पकड़ा। कह देब हमें डगरे भर मारत लेकर हमार मुँह लाल लाल हो गया। हाँ? एक काम करा है, देखा मजाक करत रहे, जानता हो। बैग लाई ले चुप मार के, पैदल धीरे धीरे चला भाग चली, मजाक करत रहे उ तो। उ तो हमार तहार होत रहा मजाक। अब जानता ही हो, मेहरारू मनसेधू ना होए तब कैसी होए? चला मारो, आज हम अपने घरे बता बताओ जिन। बताइ दे। बताइ देबू तो भाई वहीं का को जात बेइज्जती होए और तब। हमार मुँह लाल लाल होइ गइल, बताइ दे। बताबू ना तो भाई, बताइ देबू तो हम जाबो न करब भाई, इसला उठ जा, बताइ देते ही। जब माँ छोटकी बहन के पूछे कैसे रोत हो, कैसे मुँह लाल भवत, का बताई? बताए दो कि मतलब गिर गिरा, छपका लाग गया कि पेड़ रहा ना। चलो। छपका लाग गया। का बरबरात हो? कुछ ना, चला। हाँ, चला। ये मन को तो इधर की दे दी कहीं मारी। पीछे पीछे आओ पैदल है। अपने पैदल लिया चलते हैं, चला। अरे माई हो, हमरे पेट में पिरात बा। अरे राम हो, अब न चल पाऊ। हाँ? बैठ जाबे। हाय राम हो। अरे माई रे, बड़ी तेज पेट में पिरात बा। अरे माई हो, आज ही भगवती गाड़ा हम्मे मार के पैदल चलाए चलाए आज हमार हालत खराब कर दे। अरे माई हो, पेट में बहुत पिरात बा। का भा बहिनी, कैसे तू बैठ के रोत? अरे मोरी बहिनी, का बताई, आज हमार हालत बहुत खराब हो गया। का हो गया? कहे चला हमें नैहर घुमाए के ले आओ, नदी गड़वा बहिनी पूरे रस्तवा हमें देखत हूँ मार मार एकदम मुँह लाल कर दे। नदी गाड़ा मारिस गड़िया में तेल के पैदल देखत हूँ, बैग भर के सामान बा पैदल लेके आज चलत चलत पेट में बहुत पिरात है। अब बहिनी तोका छोड़ चला गा? हाँ, हम पीछे घूम के को दाएं नाई लखन, और वो जाए नाई पावत है, हम यहीं आज बैठी रहब। तू कहाँ जात रहू? हम तो ऐसे जात रहे बहिनी, देखे तोका बैठे कहरत, हमके देखी का भा होता है, पूछे लगे। जाना तू तो इतना पूछ लू, अब हमारे घर दुआर के मनई होते न तो ना पूछते। आ तो फोन में लगावा, देखा कहाँ चला गए लोग। हमारे बैलेंस वही नहीं। जानता हूँ। हाँ। मेहरारुआ कहाँ चली, कौनो सारे पकड़ ना ले गए। चली देखी ना तो भाई मामले गड़बड़ा जाए। देखी कहाँ गई। मोबाइलियो ना ले, ना मैं फोन में लगाई दे। अरे बहन, रात को ना हमारे ये मोड़ो रोजाना जैसे बहुत ही दुखात, बहुत। हमारो घर लंबे बना लिया है, चले। अरे, ये का करे ले आगे ताई? मनसेधू आ भैया, तो मेहरारू इतना परेशान है, रास्ता में पारी में तू चला गया तो देखावे अरे, के। हम गाड़ी लेके जात रहे आगे आगे, हम अपन गाड़ी देखत रहे, पीछे कहाँ बैठ गए हम देखी न पाए। आ तो लखाई कि नहीं, पाछे आवत है कि नहीं? अरे, थोड़ी दूर गए, देखत है, कहा थे हमार मेहरारू कहाँ गई? अच्छा, ला, आइए, लिया जा, दवाई वाई देवा, बेचारा बहुत परेशान है, जा, लिया जा जल्दी। परेशान ना, यही नहीं नखड़ा कीने, नहीं ना, ये रे जात रहे, निकल लिया ना जात रहे, जबरदस्ती हमें लिया के नखड़ा कीने, सोचत है इनका पहुंच जाई। देखो अब बहनी, नहीं नखड़ा देखा तो का सकल ही देखा था। एक काम करा, उठा चला। हाँ, लिया जा, मामा एकदम लाल बाबा है, बताओ था नखड़ा। अरे बाइक ये तो लाई लेबा। वाह, बाइक हम लेके चलते हैं। हमार चले के हिम्मत नाहीं है। भाई जी, बहुत वजन लागत हम। वजन लगबे करे तुमका। ये धरो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कौनो बात ना दिखात नहीं, हम गाड़ी खड़ी नहीं। ये यार। चला, काम बन जाती। अरे राम हो, गजब होई गे। गड़िया कहाँ बा? गड़िया या यहीं खड़ी कीन रहे। गुजरो नहीं के तू जब से घरे से निकली हो, कचर कचर के मारे हो, पूरे दिमाग अपसेट करी हो, गाड़ी हेरा के तोरे चक्कर में। हमरे चक्कर में का हेरान? ये गाड़ी खड़ी के चला गए, हम तोका हेरे या गाड़ी यहीं खड़ी के रे, पता नहीं कौन उठाए लाई के। अब वो हमें छोड़ के आ गया, हमार तबीयत खराब बा तो। लेकिन सार तेलवा ना आ रहा, हमें सार गाड़ी कैसे लाई, पैदल लग गया। हम ना जान, चाहे जैसे लग गया हो। गाड़ियो हमार हेरवा गया। अब हमरे गुस्सा लागत, अब ये जान लब गाड़ी हेराई गई ना, तब मूड खराब होत हमार। तो हम का हेरवाए हैं? आपन बैग पकड़ा तू, चला पैदल चला। 2.5 लाख का गाड़ी हेरवाए हो, तोरे जाति हेरान बा, ये जान ले। हमर जाति ना हेरान बा, हम ना हेरवाए, तू हेरवाया है। हेरवाए ही हम, हेरवाए ही। सिगरेट लगवाओ, बता देते ना, अबे बहुत मारब हम, दिमाग खराब करबो हमार, जान लो। मूड खराब होता है। ये धर, जब देखा तब हम्मै मारत ना। अरे हो, दिमाग चाट ली ना, मन का ये चभी मुँह में लगा घुमाइए भाई, स्टार्ट हो जाए। चभी धर घुमाइबे? हाँ, ये धर, जिन रिस लगा। हाँ भाई, जिन भुकवाओ ना भाई, चाप देब, गुस्सा लगवाओ भाई, बता देता है। गाँव के झगड़ा होई। का बहिनी? अरे भाई, तो नमस्ते। खुश रह। के झगड़ा की नाच के रास्तवा में? और सार राम, जय राम। जय राम। का हाल बा? बढ़िया बा भैया। के झगड़ा की नाच के? इनके चक्कर में राजू, तोहरे दीदी के चक्कर में हमार गाड़ी हेरा गई। एक तो गाड़ी में तेल चुक रहा है, खड़ी कर दी, बैठी रहे, हमें रास्ता में गए, उनका हेरे चला गए, गाड़ी हेरा गई। ये रास्ता में से यार। अब जौन तू गाड़ी दे रहा दहेज में, तो गाड़ी तो हेरा ही गई। तो देखा मारे आ गाल वाला। हाँ? देखा तो पूरे कट टूट गए। देखा मैं इनका मारे ओरे ना ये। हाँ, भाई, का कुछ बोलत है? हमें पूरा रास्ता भर हम अबे कहा तक ना मारे ही। पहले सुना हमार बात, ये चाहे जो नखरा करत होए, गाड़ी हेराई के तबे रोवत है, हम इनको मारे ओरे ना यार भाई। ढेर पावत, पावत। काहे हमें मारत है यार? दिमाग अपने घर जा, दिखाई जिन परे। हाँ, तो एनहु के लिया जा, दोबारा हमारे घरे भेजबो जिन की, ये जान ला। हाँ, बैठा साइकिल लिया जा। अरे, इनका नाटक बहुत हो गया, आज भी यही करे। हाँ, अब गाड़ी हेरा गई। जा, गाड़ी दूसर ले। दहेज की गाड़ी दे रहा, हेराई के बाद इनका भेजे जिन हमारे घरे, हम तो लौट जाता है यहीं से। ये हेरवाए इनके जाती हेरान बा। नहीं साथ रहो। अरे, जिन बोल कहा था, चला जा, भाई, चल, चल। ना, मैं बिना पीटा पिया। जा, जाता है, भाई, इधर हुआ, हुआ उनका। हाँ, तो जा, हम भाग जाता है, घरे जाता है। दोबारा आओ जिन, हमारे घरे बता देता है। जा, हम आओ जाते हैं। यही बैगी छोड़ा, एक कहाँ लग गया अब? हमारा कपड़ा पर। हाँ, ले, ले, ले। जा, वहीं लिया एक रहा। लिया एक रहा सारे। लिया के रहा, दोबारा अगर हमारे घरे भेज दिए ना, हाथ गोड़ तोड़ देबे। अगर सारे हमारे घरे आइए तो ना तारो हाथ गोड़ तोड़ दे। जा।